अरे मोरे माई हो, बतावा सारेन, पूरा सड़वा हमार पियरवा खाई जात हा। अब कैसे होए? बूढ़ा कहे जिन जा, नैहरे अगुआन चली जात है, पहिले न अगुआन रहत है, हरदम नैहरन जात रही हैं। इनका सारेन दूनो बेटौना कही थी, पियरा देखे रहा कि पियरा खाए ओए ना पावे, चर ओए ना पावे, साँड़ ओड़। लेकिन ससुर हरे कांच का मोबाइल में हरदम घुसा रहत है, का मिलत रहत मोबाइल में? सागर मोती उगले, धरती उगले सोना, भारत का कोना कोना है धनी, कोना कोना है धनी, कोना कोना है धनी। सागर मोती उगले, धरती उगले सोना, भारत का कोना कोना है धनी। का बताई भैया हरे, इतना सरसों बोए है खेते में ना, कि इतना सरसों अब की निकले हमरे खेते में कि जान ले, हमार बुढ़िया बे गए बा नैहरे, अउते माँ समझ ले पूड़ी खियाए हमका। रोज दूनो टाइम पूड़ी खा भैया, तबे तो चुके नहीं सरसों, कहाँ चुके इतना बोए। चली देख ले खेतवा में, साँड़ ओड़ तो नहीं परा है। ठंडी बहुत है ना? हाँ भैया। कहाँ गए बाबू यार, ना देखा था। बाबू गा हाँ खेते। चली देखी पियरवा का हाल है। अरे मोरे माई हो, बतावा सारेन, पूरा सड़वा हमार पियरवा खाई जात हा। अब कैसे होए? बूढ़ा कहे जिन जा, नैहरे अगुआन चली जात है, पहिले न अगुआन रहा, हरदम नैहरन जात रही हैं। इनका सारेन दूनो बेटौना कही थी, पियरा देखे रहा, चर ओर न पावे साँड़ ओड़। लेकिन ससुर हरे कांच का मोबाइल में हरदम घुसा रहत है, का मिलत रहत मोबाइल में? इनका सारेन की जाही जितना समझाओ, लेकिन समझ में आवत नहीं। चल तई घरे देखी थी, अगर ससुर हरे मोबाइल में मिल गए चलावत, तब बताई थी इनका। पूरा इनके जाते वहाँ नाश हो जाता पियरा उरा। का हो भैया? हाँ भैया। ई बतावा, सड़वा खोल दे, यहाँ दूसरे के नाश करता को बांध ही ल्या। अरे यार, बांधा रहे न, कब तक बांधे रहबे? ओका कहा ते बांध ल्या सूधे से। अरे यार, कब तक बांध के रखब? कौनो भैंसिया के बांधे रहब? हाँ, भैंस में तो फायदा बा। साँड़ के बांधत है। तो का करे, गइया बांधे रहे? गइया बांधे रहे, गइया दूध देत रहे, भैंसवा थोड़ी दूध दे गई। न बांधे, जान ले अपने। हम जाब चौकी जाने। जा चौकी जा, चाहे जहाँ जा। पेलाई जावे कोनो, हम जाई नहीं। चला, कौनो बात नहीं। हाँ। लई जा, छोड़ जाओ। समझाए समझ नहीं आवत है। कहूँ छोड़ दे भाई। चला ठीक है, हम बताओ तो बाद में। ठीक। जाते घरे अभी। हमका यहाँ बतावे, जना हम ही न के छोड़ दे। जा, कह दे। चाहे पुलिस जा, चाहे थाना। खेतवा तो जाता है, ये देखे ना है। हम कहाँ जात, तू जात है ना? हम कहाँ जाब, ठंडी इतना पड़त गया कि जाए। अरे यार, वहाँ फोन आवत है। अरे, तुम्हारे मेहरारू का? हाँ, बोला, बोला। हेलो? अरे, तापत है और का करबे? इतना ठंडी है। का? तू जड़ाती है? अबू? आव, अच्छा तू। जड़ाता है, हाँ। ला, इनसे बतला, हमरे छोटका से। हम ना बतला, बता, बतला। ना बतला, तनी। हेलो? हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ, हाँ। अरे यार, बस करते हैं। और हो, बहुत जड़ात है का? हाँ, जड़ात है यार। कहाँ रहा साथी? अरे बस ऐसे रहन, बम्बई से रवाना हो गया है, आवत है। आवत है, कहाँ गया? आ गया है गाँव में। ठंडी बहुत है। ठंडी तो बहुत है ये यार। साथी यार, हमारे मतलब फोनवा आई गया। तनी बतला लिया है। हाँ, बतला ले। हेलो, का करत ही? अरे तपता तावा ठंडी में का करब? इतना ठंडी है। साथी मेरे परदेस से चला। अरे हे सारे, का करत है रे? ससुर मोबाइल में तू हरदम घुसा रहत है। देखा बाबू, देखा, मेहरारू बतलाता है अपने। और तू का करत रहे? हम तो देखा बाबू, हमको मोबाइल ले दे हैं। तोहरे जाते दोनों जने सारे पूरा पियरा खाई जाता साँड़, और तू लख नहीं पावता। अरे बाबू, साथी कहेन हम जाब हाँक देबै। साथी का करिए बतावा, खेत तोहार, साथी लखे? एन कहेन चला जाब हम हाँक देब, नहीं तो हम चला जाए हम हाँक दी। ससुर, तोहरे जाति छोड़ा रहा है, पूरा खेत रखाया, और तू हियाँ बैठ के मोबाइल चलावत है। मोबाइल मारा ना, निपुरिन जाबे, जान ले तू। पढ़ाई वाली बात करे तो गुरुजी फोन कर रहे हैं बाबू। कौन पढ़ाई करता मोबाइल में तू? तो पेपर आवत है ना। हाँ। गुरुजी भेजे रहे हैं। दोनों जने कहा थे सुधर गया, अब पियर उयर रखावा, नहीं तो जान ले। हम जाइत बाबू, ये नहीं जाते हैं। बाबू, हमहिन जाइत है, सारा दिन फोन में बतलात रहत हैं, पूरा गोरू हाँक के आया, सोई गया है, नहीं चला जाए। जात है दोनों जने, लेकिन पियरा पूरा खाई गया है। जा बाबू, अब जाओ हाँके। अब भाई बूढ़ा लगे फोन लगा जाए, चली नहीं है, ठीक है, ना हमारा गुस्सा चढ़ाता है। जब तली अम्मा रहती, तब तली ठीक रहत है। जा बाबा, हम फोन कर दे, लग जा। अब पियरा उयर रखावा। ठीक है, जड़ात है। पियरा तनिको खाइस तो जानो रे हा। ठीक है, ना खाई। अब की छोड़बो ना करब। अरे जिन छोड़ा जा, पहले ये जड़ात हमका। साथियो बतावा। और ठीक है। खाना वाना खाए हैं ना? हाँ, खाना वाना खाए, नहाए वहाए। रतिया आए का साथी? हाँ, रतिये में आए। अच्छा। कहाँ गए रहे? बस गए रहे ऐसे मुंबई में। कितना दोस्त से मिले। दोस्त से मिले? अच्छा, अच्छा, तुम्हार मेहरारू भाग गए, का सुने हैं? हाँ, भाग गए। लड़कियों? लड़की उड़की सब छोड़ दे है।